कुछ भी हो जाए, आज हम अपने हाथे से मौका जाए नाहीं देब। कइसे भी करके बूढ़ा कुल धन जेवर तो हमहीं लेब। चली फोनवा लगाई, पता नहीं आज अइहें कि ना झिनकुआ के बप्पा। टिलिली, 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 टिलिली। फोनो नाहीं उठावत हुआ, पता नहीं कौन ठेका ठेकी ले लेले हुआ। आप जिस नंबर पर कॉल करना चाहते हैं, वो अभी व्यस्त है। कृपया कुछ देर बाद ट्राई करें। Please try again later. जब फोनवा लगावत ही, तबे ही व्यस्त बतावत ह। पता नहीं केसे बतियावत हुआ। इलिए हम इनके कहीं जाए हुए देत नाहीं। का पता कब नेत बिगड़ जाए। लागत है हमई के कुछ करे के पड़ी। पर फिर फोनवा लगाई, देखी अब उठाए न कि नाहीं। हेलो, हेलो, अरे मोटको, बोलतू काहे नहीं? मोटको, जब ना बोले के रहे तो फोनवा काहे लगाई? और सुनगावा जन हमके, काहे नहीं फोनवा उठावत रहला? अरे मोटको, ठेका वाला काम करत ही, चार पाँच जना का फोन आवत रहत ह। अच्छा, चार पाँच जना का फोन आवत है कि चार पाँच जनी का फोन आवत है? अरे मोटको, सेठ फोन किए रहे, सेठ, उन्हीं से हम बतलावत रहनी। सेठ फोन किए रहे कि सेठाइन रहनी? हे भगवान, लगत ह मोटकी पगलाए गइली ह। पगलाए नाही, बौराए गइली ह, बौराए। आवा घरे तो ओही लागे हम तोके बतावत हई। ए मोटकी, छोड़ बता, काहे फोनवा लगावत रही? तोहार माई जात हई। का कही मोटकी? ए, अभी गई नहीं है, सीरियस है, सीरियस। बीमार है बूढ़ा, जल्दी आवा, कहीं लेके चल जा दवाई के, नहीं तो ललकी दखिनाई कहीं लेके चल जइहाँ, तो कुल धन जेवर कुल उन्हीं के हो जाई। अरे मोटकी, ज्यादा परेशान हो गई है माई। ज्यादा का? हमें तो लागत है कि एक दो दिन में जाही वाला हई। कही मोटकी, अगर हमरी माई के कुछ भइल कि नाई, त आए तो तोर हड्डी पसली कुल एक कर देब। त मोटकी, कि हम जल्दी से काम वाम करके समय में लौटत हई। तू टेलुआ के लेके जल्दी से माई के दवाई के जा। का डॉक्टर हमार मुँहवा देख के दवाई दे देई? देले हुआ 1 रुपया? कि तू पहिले जो टेलुआ से हम कह देती, आधार कार्डवा ले ले जाइए, पैसा निकलवा देई। ठीक बा, रखा फोन अब। जल्दी जाई, कहीं ऐसा ना हो कि ललका दखिना हमसे पहिले ही बूढ़ा के दवाई के लेके चले जाए। अरे माई, अरे माई रे माई। आहा। हेलो, हेलो। अरे हाँ, कलुआ के बप्पा, अरे एम्बुलेंसवा कब आई? अरे दखिनाही, तू चिंता मत कर, बस एम्बुलेंस वाला पहुँचते होई। हाँ, हाँ, जल्दी से भेजा, नहीं तो ललको जीजी लाइन में लगल हई, कहीं उहे ना बूढ़ा के लेके चली जाए। हाँ दखिनाही, तू चिंता मत कर, बस अब पहुँचे ही वाला ह। हेलो, हेलो, पता नहीं बोलत काहे नहीं हुआ। हाँ, बोल चमेलिया के माई। तो हम टेम्पू वाला बुक कइले बा, अभी तक ना आइल। अरे बस टेम्पू वाला पहुँचते ही हुए, पहुँचते ह। हाँ, जल्दी से भेजा, कहीं दखिनाही भी लाइन में लगल है, इन जल्दी से लेके चले जाए बूढ़ा के। जैसे भी हो जाए, हम ही लेके जाइब। बूढ़ा का जेवर त हम हाथे से जाए ना देब। ए मोरे भैया, ललकी दखिनाही बाजी मार ले जइहैं का? कुछ भी हो जाए, मौका तो हाथ से जाए नहीं देब। तो पूछत ही, अभी तक कहाँ पहुँचे गड़िया लेकर? ओ, हेलो। अरे भौजी, गड़िया पंचर हो गई है, उहे बनवावत ही, बस बनवा के अब फट से लेके पहुँचते हैं। पता कहिया ले गाड़ी बनी। अरे मैया हो, आहा। अब गाड़ी के जोहब त मामला कुछ गड़बड़ हो जाई, हमही के कुछ करे के पड़ी। ओ, एक आइडिया त आई। जय बजरंग बली। मेरी अम्मा अब हॉस्पिटल। ई का करत हो बड़की जीजी? अरे मोरी बप्पा, हमान के देखते रह गई जा, बड़की जीजी से मार लेहनी बाजी। अरे मोटकी, अरे मोटकी, कहाँ लेके जाती रे हमका? कहाँ लेके जात हई? अरे अम्मा, सोई रहा चुपाई मार के, सोई रहा। भाग दखिनाही अगवा से, भाग तो। का बहिनी, बूढ़ा के तनी हम खुश कर दें। आवा, हमरी रहते हुए हमरी अम्मा के कुछ हो जाए, हम दवाई की तोके लेके जाइब अम्मा, हम लेके जाइब। तू चिंता मत करा। चाहे केहू लेके जाए, चाहे ना लेके जाए, हम लेके जाइब। कुछ ना तो हम पैदल ही लेके जाइब अपनी अम्मा के दवाई करवावे। देखत ही दखिनाही, हम तो देखते रह गई जा, अब बड़की जीजी तो लेके फरार हो गई नी। अरे बड़की जीजी तो बड़ी तेज दिमाग लगाई। अरे दखिनाही, बड़की जीजी कहीं अम्मा के लेके न चल जाए, चल रोकल जा। अरे ए बड़की जीजी, ए, अरे रुका, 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 कहाँ लेके जात हो? के। एम्बुलेंस ना टेम्बुलेंस, पता नहीं कब तक एम्बुलेंस आई, तब तक हमार अम्मा ओसही रहिहैं। कहत हई रुक जा बड़की जीजी, रुक जा। मैया हो, अरे मोटकी, हमके कहाँ लेके जाती है? आहा हा हा, आहा हा हा। अम्मा, चुपाई मार के बस ओले रहा, बस आधा घंटा में हम तोके लेके जाते अस्पताल। दादा हो, अरे हम गिरनी। अरे धीरे धीरे लेके चलो मोटकी, अरे धीरे धीरे। आई हो माई, अरे गिर जाए तो एकौ हड्डी ना बची रे मोटकी। आहा हा, आहा हा हा। बड़की जीजी रुक जा, रुक जा, नहीं तो अम्मा गिर जइहैं। रुक जा बड़की जीजी। कहत ही अब रुक जा बड़की जीजी, रुक जा। रास्ता में लेके जाए, देखी तो कहाँ कहाँ आवेनी पीछे तक। फिर तू कैसे लेके जालू मोटकी जीजी? कुछ भी हो जाए, धन जेवर तो हम ही लेब। ऐसा ना दखिनाई, पकड़ के खटिया खींच लें जा। देखा थी कि कैसे लेके जानी। जा, देखा थी कैसे लेके जानी। बूढ़ा कुल धन जेवर अकेले हड़पल चाहत हई। अरे ललकी दखिनाई, छोड़ दे, ठीक ना पड़ी, छोड़ दे। माई हो, अरे माई हो, अरे हे भगवान, हे भगवान, हमके ले जा। ई हमरे सेवा के खातिर नाही, ई कुल धन जेवर की ताय मरत हई, धन जेवर की ताय। अरे हे भगवान, हमके इहें से उठा ले चला, जवन धन जेवर रखले हई, कुल उहवे रह जाए, इन्हन मोटकन के कुछ ना मिले। हे भगवान, हे भगवान, उठा ले चला भगवान, उठा ले चला, इहें से उठा ले चला, जवन भी धन जेवर कुल छुपा उपा के रखले ही, ई मोटकन के कुछ ना मिले, कुछ ना मिले।